अब यार कुछ ना है, तब वो चपरासी भर्ती देखे लायक होइन गया है। यार का बताई, उ साल हमारे हाई स्कूल में बहुत बेकार परसेंट आइ गए। हम सोचे ना रहे इतना बेकार परसेंट हमारी आइ गए। का इज्जत रह गई गाँव में हमारी। हाँ। अगर केहू हमसे हमारा परसेंट पूछे यार, हमारा दिमाग चाटे तो ठीक है ना एक पैसे। ऐसे परसेंट काल निकला, रिजल्ट बहुत बेकार आइ गए। का हाल बा? ठीक बा। का यार, काल रिजल्ट निकल रहा, का हाल बा तो रिजल्ट के? खबरदार, अगर हमारे रिजल्ट के बारे में एक शब्द और बोले। ऐस बोलता है, हम सोची कौन पहाड़ आइ गए बा। अच्छा बताओ, तोहर रिजल्ट का हाल रहा? अपने रिजल्ट का है, तब तब आता है, जैसे यहाँ पर के मारे बतो का, और हमारा पूछे जाते हैं। यार, सही से बता, तू कै परसेंट पाया है? यार, हमारा बहुत ज्यादा ना, तो 75 परसेंट बना बा। यार, तू बहुत परसेंट पाइ गया, 75 माने रखत, बहुत अच्छा परसेंट पाया। यार, सही से पढ़े ना रहे ना, कम से कम 99 परसेंट हो। कहते हैं ना, 101 परसेंट होइ गए हो। चला ठीक बा, हमरे पूछे थे, अपना तो बतउबे, तू कितना पाए है? यार, का बताई, हमारा 45 परसेंट बना रहा। तबो यार, बहुत पाया। यार, का उपाय, उससे तो फेल ही होइ गए होइत हम। तब का पास होइ गए? हम पास ना भए, मैं बोर्ड वाला पास कर, 500-500 रुपये रखे रहे थे हमें, तो जाके पास भए। कॉपी में? हाँ। तब यार कुछ ना है, तब वो चपरासी भर्ती देखे लायक होइन गया है। हमारा दिमाग खराब जिन करा, तू भागा हुआँ से। सबेरे से हमारा दिमाग खराब बा, हुआँ और दिमाग खराब करे पहुँच गए बाटे ने। का दिमाग खराब करते, वो कहत है, जौन भर्ती देखे लायक बाटे, वो बताऊ। नहीं, भागा तू, भागा यहाँ से। हम तो जाबे हाँ, दिमाग हमेशा चाट लेते हैं सब आई आई। जल्द दिन मिले लेना है। नहीं, नहीं मिल जाएगा। तो 45 परसेंट पाई नहीं आइए, काम कर सकूंगा, आज मुँह बनाएंगी। बहुत बेकार परसेंट पाई है यार।